अरे, अरे, हाँ, सारे जवान जवान कस्टमर आ जाते हैं ये सब ना, मारत एकदम नाश कइ देते हैं, जान ले। जय राम बाबा। और बच्चा खुश रहा, खुश रहा। और ठीक है? हाँ, मस्त है एकदम। बैठा, बैठा। बैठ। अरे, अरे, ये भाई, अरे भाई ना। अरे, अरे सारे तोड़ता, कहाँ टंगरिया संगरिया तोड़ दे सारे। अरे बाबा, अरे मैया रे मैया। अरे भाई, अरे बाबा। सारे, अरे उठ जा सारे। का बा? अरे बाबा, लग गा। चार गोड़ है का तेरे? नहीं, दुइये ठिया। अरे तो का बा? अरे सारे। कहाँ कहाँ बैठा थे बाबा तू? अबे यही हमारा ठिकाना है सारे। अरे बाबा, अरे लाग गा। ठीक है बाबा, लाग तो ना गा तो? सारे इतना लाग, हैं? हैं? भाई कहा था लाग तो ना है। बाबा, एक काम रहा ने। का बच्चा? अरे बच्चा, मतलब वो हमारे जौन खड़ा ना होता। अरे, मतलब वो जौन देवलिया घर वाली होता है, वो देवलिया ना खड़ी होती है। देवाल? हाँ, देवाल। अरे सारे, एक से बता ना पाता, देवाल ना खड़ी होती है। अरे वही मतलब, वो रुक रुक के बोली, थोड़ा मतलब काट के बोली थी यार। आधा काट के ना बोला करो ना, कौनो दिन हम तोका काट डारा, बताए देते हैं। बताओ बाबा, कैसे खड़ी हो देवलिया? ओकरे ताई कौनो सामग्री होत बच्चा। अच्छा। ओका सब मंगाया है? जैसे मसाला वसाला बा, ओकर हाँ, ओका मंगाए रहीन है, एक पैकेट मंगाए रहीन है 40 रुपया के। मिस्त्रियो कहता है खराब है। पैकेट के मंगाए रहे हैं? हाँ, 40 रुपया के मिला रहन, बहुत महंग मिला था। कौन मिस्त्री ने तोका बता ना पाए? सब्जी मसाला लेके आ रहे का? हाँ, जौन पुड़िया सब्जी में डालना जाता है। सारे सब्जी मसाला लेके आ रहे हैं। ओकरे ताई दूसर मसाला हो, समझा? हाँ। मोरंग गिट्टी वाला मसाला हो, तो ओकर दुकान में जाबे तो बताइए। अच्छा, ये जौन गिट्टी एक तरह रहत का? और का? ये तो रहवे ना आवे दुकानिया किरानवा वाले पर। किरानवा दुकानिया के कहा था तोका जाए का? किराना की दुकान ना, मोरंग गिट्टी की दुकान जाए का, पता है? अच्छा। ओपर जाबा तो ओका सीमेंट उमेंट सब देइहैं। हाँ। तू वही खड़ी करे आया। अरे बेकार नहीं। वैसे का कहते हैं, बेकार मसाले को बनाए का कहते हैं, चपकाए खड़ी हो जाए दीवाल। हम तो कहीं ईंटवे ना सही है, एकरे वजह से ना खड़ी हो। ईंटवा ना था, दिमकवा ना सही रहा, समझा? दिमकवा तो है। सब्जी मसाला लेके बस सब्जी भूजे खाते। अच्छा, तो मतलब अब मसालवा मंगावे के पड़े हैं। कौन? अरे वही मसालवा, सीमेंटिया मोरंगवा। हाँ, हाँ, ओका मंगावे के पड़े। अच्छा। आपकी सब्जी मसाला ना लेके, जौन सब्जी वाला आया ना, ले जाके भंडारा करवा दा, ठीक है? चला, ठीक है। हाँ। ठीक है बाबा, ठीक है बाबा, चलते हैं। भंडारो करवाओगा ना ओके बाबा? हाँ, भंडारा उंडारा करवा दे। ठीक है बाबा। चला, खुश रहा। ठीक है बाबा। जल्दी शादी बियाह करा ताकि हाँ बाबा, बियाह करा। बहुत भुक्खड़ बाबा है तो। यार, ऐसे ऐसे आवत है, बताओ, दक्षिणा ना दे सारे, खुदे हमरे जाने एक नंबर के दलिद्दर है। खुदे पाई जान लूट के खाई ले, वहीं हमार दक्षिणा का देंगे सारे ने सब। सारे दिन भर में दुई ठवर आई है, वो मारत हैं, एकदम से दिमाग खराब कर देते हैं। अरे बाबा, अरे, अरे, अरे बाबा। खुश रहा, खुश रहा। बाबा। ये पहले बताओ, कौन एंट्री मारे भाई? कहाँ है? अरे बाबा, का मतलब, बहुत दुखी, दुखा है, बहुत खुश, दुखा है, बहुत। का दुखा बच्चा? का बा दुखा, अरे बाबा, का बताई, का दिन चला गए, कामे मास्टर होई नहीं, भाग गए कहीं कोनो साथे। अरे तेरी का। कैसे करी, ओके जौन आई जाए लौट के। आओ, हेरा और कैसे करबे? हेरा तो भाई बहुत हेर, फेर बोले हैं। का? कनी के चक्कर फेरे। फेरे? हाँ, मिलिस ना लेकिन। का सामान आटे जौन ओका फेरे जाता है? अरे सब जौन कहा थे हेरा जाते, मतलब घास वास बांध देता, पर मिल जाता है। सब बांधे थे लेकिन मिलिस ना है बाबा। घास बांधत रहे, हाँ? और का? टूटी नहीं का जौन ता सड़ुए नहीं हेराई गए? अब तो कैसे बताई के रहा नहीं है ना वो? हाँ, मेरा हाँ? भाई, लड़की रही से। लड़की रही ना? हाँ। तो का घास बांधे से चूटी आटे मिल जाए? अरे वो जौन का नाम वहाँ जनते ना का? बताए दे। अरे वहीं दुकान करे जगह ही। हाँ। वो दुकनिया पे वहीं बहरो जौन लौना वाला लड़की पुतलवा खड़े ना हाँ, रहता है। हाँ। वही आटा मार सड़ुआइन लेके भाग गए कौनो। ओ तेरी, देखा हमें पागल बना दे मेरा रईस भाई, हैं? अरे बाबा, कितनी बड़ी यहाँ बिलिया बा, देखा था, हाँ? ओका बिलिया हमें बनाए रहे, समझा? कहाँ बैठा है, कीड़ा बीछी रात होई मारे। कीड़ा ना रहत यार, रिश्तेदार रहत हैं सब, समझा? तो का करी बाबा, कैसे हम मिले पुतलवा में सड़ुआइनिया? ता सड़ुआइनिया मिल जाए, टेंशन ना ले, हमरे लगे रिपोर्ट लिखवाए दे, हम हेर लेबे। लिखवा दे रिपोर्ट, हाँ। लिख ले। कई सड़ुआइन है तोरे? एक रईस वाले के भाग बताएं तो पुतलवा वाली। बताओ तो पहले हमें लेके भाग गए, फालतू में का कहते हैं, यारी वारी करते रहे हमें। चल अभी चलते ही। हाँ, ठीक है। नमस्ते बाबा, नमस्ते। हाँ, खुश रहा, खुश रहा। अगली बारी सही साइकिल चलाया, समझा? साइकिल? हाँ। बहुत दुखी है, आदमी। अरे दुखी है तो का दूसरे के मार डरबे? सही चलाया आराम से। ना आपके के पता लागे कि ऊपर पहुँचाए द्या। सारे पता ना कांडी कौन कौन यहाँ आई जाते हैं। हमें तो हमका चढ़ा के मार देते हैं, डायरेक्ट ऊपर पहुँचा देते हैं आसमानवे में। जय हो बाबा। आ गया सारे, कहाँ रहा, कहाँ रहा? अरे, का रे, एक चेला मिला रहा। चेला मिला रहा है? शरण में आवे का। सारे भाई दुई मिला आ रहे हैं शरण में, हमका उठा ले जाते एकदम शरण से ऊपर आसमानवा में। हाँ, हाँ। पता ना कांडी कौन रहे सारे दुई मिली। एक मिली ढंगरा दिस गड्ढवा में। दक्षिणवा, दक्षिणवा दिस कि नाहीं? दक्षिणवा का सारे इतना हरामी है, एक मिली आ रहा अपने सड़ुआइनी की रिपोर्ट लिखवा हमरे लगे। दक्षिणवा बता दे एकरा ना, इतने से है, इतना ये लागे। सारा खुदे रोवता, कहता हमरे बहुत दुखता, दुखता, दुखता। चला, एक ग्राहक मिला, चला, ओकरे से चलेगा। सही में? हाँ। का वहाँ उत्तर है, रही क्या का? हाँ। अरे वाह, तब तो मिले हो हमार ढंग के। वहाँ बोले ना, पैसा हम बटउबे, तू खाली बताए रहे उनका बस। बाबा, तुहिन बन जाया, काहे का? देखिन तो दुई जने आने, 1 रुपया ना ऐंठ पाया। हाँ, लेकिन तू कहाँ चला गया रहा है? अरे, बता दे, एक चेला मिल गया तोरे शरण में का। चेला मिले रहा, चेली? चेला। तू बहुत बड़ा छिनरा दिखाता, हमका लागत है। तू वहू कहूँ लेके जाता, चला, अगर कहूँ, अगर चेली ओली के लेके गया, तब बाबा। सारे झखरा बाबा के बेइज्जती कराओ तो बहुत मारा तो। अरे यार बाबा, हाँ। मिल जाए यार, ना खनवा का बने आज घर। हाँ, चला ठीक है ना, फिर आज सारे वही पानी के दाल बने, पानी के सब्जी बने, पानी के भात बने, पानी के रोटी। खा तो भी आई गई। सब पानी के साथे मजे से खाबो करे। चला, चली। हाँ, चला। झखरा बाबा की जय हो, झखरा बाबा की जय हो। चला बाबा। चलो, चलो, चलो बच्चा, झखरा बाबा की जय हो, झखरा बाबा।